तोसे काली नैहरवै जाए दे मैया। अरे मोरे रनिया, जब हम इतना जानत होइत तोहका लियाए के चला। रोवत हो तो न रोई, बड़ा रोई। अरे शर्म लागत। कोटा के चाउर मिलल हउवे। ई ना कहियन कि तनी बिन नाई पछोर नाई, खाली कतो फुलवा घरे बैठियन, कतो सिलवा घरे बैठियन। ई जेठान के अपने आप के बड़ी उन्नत करैनी कि हम मतलब घर में कौनो काम ना रहि गया कि कौनो काम धंधा करी। खाली चट्ठ लड़का दिन भर हगनी मुतनी हम करब, चल जइहन पर्स टांग के हट जाए, अनकी के नहीं इतना घमंड में चलियन कि अनकी के नहीं केहू हइये ना। छिनारी उनके लड़किया के बिटिया के हगावा मुतावा, वही में का बोल जाला खाना पीना बना, दू ठे ससुर गोरू चौगन, हमारो माई बाप कनी कहाँ फेंक देले हुअन। बुढ़िया, ओकर त अंते चुरालू, तू सोचा ला विश्व भर में हमरी के नहीं केहू हइये ना हा। हैं? अरे केतने हो, तनी सही सरा उमर समय बीति गल हउवे, पोती पोता नाती नतगुर होइ गए ने, बिटिया दू लड़का के मतारी होइ गए, चट्ठे इनके होइ गए ने। ऐसे ऐसे इनकर बतावा बहिन, ना तो ठीक है, भगवान तू लायक बनौले, इतना भी मत सजाने, बहुत छई बराला। चलिए एको गाना गाई थे, हमरे तो गायल हमन का बोल जाला कि सऊदी गयल हउवन। एके गाना गाई। अरे सिर पर टोपी बगल बंदुकिया, मलटरी गईने ये ननदी, मलटरी गईने ये ननदी हो, मलटरी गईने ये ननदी। अरे पापा दिहने जोड़ा टिकउआ सजवले रहली ये ननदी। अरे सैया दुलरुआ देखो न पौने, मलटरी गईने ये ननदी, मलटरी गईने ये ननदी। बेटी का फोन। ई तो बड़ा दिन बाद फोन करत हो। हेलो। हेलो। का हो? का हो? बोला। जीव जरावत हू? कैसन जीव जरता बा? तो तू सऊदी है या ना हो? सऊदी ना, यही सऊदी से आइ गए है। अच्छा। हाँ। का? तो कब कहा तई रक्षा बंधन बीत गए। हाँ। अबे तक ना आऊ। का करी, जानत है ना, अब सास ससुर के मर्जी है भाई, जब वो लोग जाए देता हूँ ना। एक मुच्छड़, पता मुच्छड़वा हमार आदमी है, और बहुत उमरदार आदमी पौले है, पूछा मत यार, कत्तो लेके जाए, बहुत बड़ी बेइज्जती होले, लेकिन माई बाप कह देने भाई, अब माई बाप के बाऊ हमार जैसे प्रधान उरधान बताए देला ने हमरे बाऊ के कि ओकर साथे पढ़े लिखे जाले, कतो बतियाओ के साथ देख लेला ने हमने के। हाँ। तब काहे कि हमार बाऊ अब का गोद भराए रखने, काहे कि तू बियाह करबू कि ना करबू, हम कहे बाऊ उनसे करब, लेकिन हमार बाऊ पगड़ी उतार के हमरे गोड़े के रख देने, काहे अगर एके नाग जाबू तो समझ ले जिंदगी में कभो लौट के मत आया। और कुछ बोलबू कि भाई बात बंद होइ गई है? बात ना बंद भई। बड़ी लंबी बात खींचत हो। तो लेकिन हम अब ना रहे के मन कहते यार, बहुत एजेड आदमी है। सुना, कुल मिलाए के तू चली आवा, जानू। अरे, ऐसन तू बतियावत है जैसे मालूम देता हम कौनो पतंग है, तुरंते ढील ढील चली आई। अरे, सास ससुर से पूछब, आय, जेठान से पूछब, उन्हा लोगन मालकिन है, हमार राज ना चलत है। कुल मिलाए के आपन दिमाग लगावा, तू चली आवा, तोहे बिना रह ना पावत ही। सही में? हाँ। अउ आवा, निकल चला वहाँ से न। हाँ। वहाँ से निकल के आवा, आवा यहाँ से भाग चली। अरे यार, इहे भागे बा तब त तू का कहला कि का बोल जाला कि यार तै हमें भगा ले चल जोतिया, हमरे हिम्मत ही ना, हम मेहरारू लड़की होके तुहे भगा ले जाए, उल्टा हम तो तबे कहते तोरे साथे जाबे। लेकिन हमरे हिम्मत होई गई ना, हम कहते तू चली आवा, तोहे लेके निकल चलबे से, तोहे बिना जी न पाव, तोहे बिना जी के चली आवा। हाँ। अगर ना बहाना मिल पावे ना, हाँ। त कह दे हमार बहिन, हाँ। वहाँ तो मुंबई से आई बाटिन है, और वह बहिन आइली हमार? हाँ, हमार बहिन। अच्छा। हाँ, कह दे कि मुंबई से आई बाटी, जाते ही देखे। अच्छा। समझू, वही बहाने निकली आवत कौनो रूपे, हाँ। नहीं तो हम जी न पाओ, का जान ले। सही में? हाँ। तब जाई सास ससुर से पूछी, अगर ई प्लान काम ना कैले तब? तब दूसर प्लान बताब न। तब हम तब फोन वोन करब हमने, तब हाँ। दूसर बताए, दूसर ना होए तो तीसर होए, तीसर ना होए ससुर चौथा होए, होए चौथा ना होए तो पचैक दाएं लेके हम आउब, डायरेक्ट तोहे उठा के लेके भाग जाब। इहे जज्बा, इहे मर्दानगी तनी हमरे बाऊ के लगवा देखले होता, तोहार मुँह फूक दे जरिया, तब तक कहला नाही हिम्मत ना हो तोरे बाऊ के कहले हमें। लेकिन अब हमरे इतना हिम्मत होइ गई न, ओहो। हाँ, कहा तोहरे बाबू के पहले वहाँ से हटाई दे, तब तोहे उठाई के लेके आई। बाहुबली बन चुकल है, कहो सऊदी से अइला, एको बार खबर भी ना ले। तू अच्छा बताओ, ड्यूटी करत रहला, एको बार याद है हम चोरी छुपे तोसे बतियाई, कहाँ हया, कहाँ ना आया, लेकिन जब फोन लगाई ससुर, नेटवर्क क्षेत्र बाहर, जब फोन लगाई ससुर, नेटवर्क क्षेत्र बाहर। केतना नेटवर्क क्षेत्र बाहर आ? ऐसा ना है न कि जब हम दूसरे के नौकरी करते बाटी भाई, अगर हम ज्यादा, एक दू जने ज्यादा फोन से बात करते हैं, अपने मेहरारू से बतलात रहे, तो उन्हें निकाल देहन। तो हम कहे, "भाई, अगर ये निकल जाब तो ठीक ना बाटे।" तो तू कुल बात छोड़ा, पहले अपने सासू ससुर से पूछे और छुट्टी ले, अगर ना देते हैं तब हमें फोन किहू। चला ठीक हउवे। ठीक बा? ठीक है। ठीक। देखा थी ने? हाँ। पहले अपने आदमी के चूतिया बनावत थी, ससुर तो हमार गयल होन काम है। अच्छा। हाँ, अपने आदमी के चूतिया बनावत थी बुढ़वा के। ठीक बाटे है, ओका चाहे जौने रूपे ओका तू चूतिया बनाए के ई प्लान जल्दी एका सफल कर। अच्छा, चला ठीक है। चलिए, अच्छा, सास से अपने पूछी, देखी का का है नहीं। रखा, अच्छा, रखा। हाँ। तब ते कहू रुपया चाहे हमें, लेबराना करत रहे, लेबराना छोड़ के तोहरे कारण। देखा, हमें रुपया के भूख ना रहा है, ठीक है? हाँ। पहली बात हम कुल काहे हमार सहेली का रे, वह लेबरे वाला काम करल, तौने खाली बियाह शादी करे, उसे प्यार मोहब्बत करती, बड़ा कुल इंसल्ट करे, बेइज्जती करे, यही लिए तुम्हें सऊदी भेजली। और पता गाँव में इतना तोहार नाम भयल, जो हमार गोद भराई होत रहा है। हाँ। अरे उते गईने कमाए, उते गईने कमाए, मजे के पैसा कमाइयन, ये सऊदी गए भाई, ऐसे ऐसे कुल बड़ा तो आज जानू दर दुश्मन हउवन। अब बाहर तू जात है विदेश से, जाई से बात है जरी हैं, तो हमहू जब सुनली उनली, हम कहीं फोन करा तो तोहे समये ना मिलला। समय ना मिलत रही, इतना रुपये लिया है, इतना रुपये लिया है न। कितना? अब जवन कहत रहे तोहरे हिम्मत ना, ताकत ना ने, रुपये कुल हिम्मत, ताकत कुल रुपया। दुल्हनिया रे। हाँ, अम्मा। का करत है? चाउर बनावत ही। आई हियाँ भाई। ए, हेलो। हाँ। ए यार, रखत ही ने, हमार सास बोलावत ही ने, तो बड़ी खैचड़ हिया। ठीक बाटे, हिला के बतला लिहु, हाँ? हाँ, ठीक है। ठीक। अगर ई प्लान काम कर जाए, तब तो ठीक है, नहीं दूसर बताए ने। अरे पगला, रुपये के बले पे उठवा ले गया, अब हम टेंशन जिन ले तू। अरे लतमार, रुपया के बले रुपया पे लेके जाबा हमें तू? पागल ही हो तू। हाँ। ई प्लानिया अगर ना काम करे, देख हम कैसन प्लान बनाई थे, और तू बाद में हमार तारीफ करबो, वैसे ज्यादा कुछ काम न। अच्छा ठीक बाटे, रखत ही, हाँ? का रे? आवत ही अम्मा। पहले नंबर डिलीट मारे, बुढ़िया बड़ी हरामी है। हाँ अम्मा, आवत ही। इसे टर्र टर्र कनी का कहले, यही बहाने जाई पहले इनके सास से अपने मिली, फिर अपने आदमी से मिली। देखी अब तोरे सुनात ना आइबा। अरे आवत ही। अरे कलौतिया छिनाई मर जाता, कोढ़ी कतौ के। आ जल्दी से। कत्तावत मुँह थाइन हमार नानी, कौनी बेला कहे काव करत है, जल्दी आओ। मुले सुन नाई सकती ने। अरे आजकल का पतोह नाई, भगवान जाने पतोहा है इन्हन। तावल इतनी आगे बाटे। का करत है रे? का? सुनात ना तोके हम कब को बोलावत ही? अरे सुनात, बहिर ना है जानू। देखा था ना, वही से भाषण दे खाली। का अम्मा? का मार तावत मुनत रहे ना ओरात रहा। तावत मुनत ना रहे, चाउर जौन केरावत रहे, ठीक है ना? किनकी ज्यादा रहा है। तोरे चाउर के लिट्टी घोटे के मन कराला। अब धीरे काबू की अब साग पात होए के समय हो जाए, बारिश हो तो ले हसुआ खोट लियावा, ई खोट लियावा, जा बड़ा बनावा। मार लिया के बनाई देत हूँ ना। बता हमार नहीं नौकर रहे तो हम जाई वहाँ नदी किनारे, दिमाग से ये कुल जुआ जकड़ी बैठल रहे ने। तई ना बोलबे तो उन्हन कुछ ना बोली, चाहे अपन खोट लिया रच के यार, मार ए अम्मा। हाँ। हम्मे नैहरे जाए के, हमार बहिनिया ससकलवा लिए बम्बई से, जाए के तनकी मिले। का तोर बहिनिया रोज पेन्हान रहत है रे, रोज बहिनी की यहाँ मिले जात है, जब देखा तब इनकर बहिनिया और चक्कर रहत है। अरे 2 साल बाद आयल अपन बेटवा बिटिया लिया के, तो का बिट्टी आए के मिल जो, तो यही बहाने चल जाए अम्मा मिल नहीं, जाए। जाए के नहीं बेटा, ये यहाँ काम धंधा हमार जंगरे नौनान देता है, कुछ करे धरे के, भैंस बानी भेला में, हम ना जाबे वहाँ हेला में, छोरे बान्हे, रहबू तरह से कुल करबू धरबू, के जाए वहाँ? मार जीव के रोक कर, जब सुने तब नैहर, जब सुने तब बहिनी आओ। अम्मा। का है तोहार, का चुरता? अरे हमार कुछ ना चुरता, भौजी हमार फोन कइले रहल है। भौजी फोन ओकरे ऑपरेशन से लड़का भयल हुआ, बोलावत है कि बिट्टी आवत है 10-12 दिन, तई संभाल दे तू। हमरे भौजी के पतोहिया के, भौजी के ना भले ही मैं सोच ले है। हम जानी बुढ़ाई दाई उनहु के लड़का होत है। हाँ, बुढ़ाई दाई उन लोग के लड़का ना हो तो ओकरे भौजी के पतोहिया वही पहला ए अम्मा, मैं जाए खा मिले जानू। अच्छा, चुप रहा। हमार बहिन बम्बई से आला, और कहाँ जा? तोरे नैहर, हमरे नैहर ना है का? तोहार बहिन बम्बई से आलिन, बोला ला, का बहनिया उरे उड़ाया सकत है? और दिन 2-4 दिन यहीं रह लेती। यहीं बोला ले, हैं? हमहू देख ले भाई, अपन हाल चाल कर ले भाई, दुख सुख पूछ ले भाई। हाल चाल कर ले, वो नया नया बहनिया और है, घूम फिर जाइए। तब का? हाँ, बोला ले, यही बोला ले अपने बहनिया के। आइए, हमरो से भेंट घाट हो जाई। अरे राम रे, ई ते प्लान गड़बड़ जात है, अब का करे? हे मऊ नहीं आ पाई हो, पेट से हो। अरे पेट से तो का भा पेट से हो तो? हाँ। अब ये अगले महीना बियाह वाले इतना जल्दी कहाँ पेट से होगा? पेट से होबो करे तो का महीना कोई तो कहाँ जाना है? करे हे? का? ई का कहत है तई? हमरे नैहरवा का वहाँ से आओ, अब जल्दी बियाह भा है, तई कहत है पेट से बा। सुना, अगर पेटो से होई ना, तो कहाँ नदी नार होगा? तब का? चलिए अब। अरे, ई ते और बैठ के कुकुरियन किने चढ़ावत बढ़ावत ए, सुन, का? बताई दे, बजरिया में कहीं वहाँ की, अरे, का नाम, कौन बाजार है रे? सिरकोनी वाला। सिरकोनी बजरिया कहीं चली आए। हाँ, वहाँ की नदी नार नाय पड़तई। हाँ। तब का? और का? कदा ट्रेन पकड़ ले, आके कैंट उतर जा, कैंट से अपन सिरकोनी बाजार में उतर जा। कौन मार हाँ, ऐसे बोलाई ले। झूठा चाहिए नहीं, अरे, काम धंधा यहाँ ससुरे में कोई सही बाटे, मार अपन करा धरा। जान अरे, जब से उतरल तब से करते है, तनी 2-4 दिन बिना चल जब नहीं। अरे अम्मा, जीव न हुआ गेल एक कठाई रहत रात मोर। अब रहेगा, जैसे इतना दिन, अब साइत बनी तब बना विदाई साइत तो बनल, रात राखी बान्हे जाए काली, तब तो तू घोड़ा लेके चल गइलू। चला देवर जी, चला हमरे नैहरे। ऊ लतमार गई ना, तो वहीं 2 दिन परले रह गई ने। ए सुन। अरे इनकर भाई बहरे तो का जइहे नैहरे? के का बान्हे जाते रे? बाबू अरे के के बान्हे जाए? माई मोर है ने। माई के राखी बनते? दे के आई। दे के आई। भतीजा है, उन्ने के बान्ह के आई। भतीजा है, इतना नहीं लंबा रिश्ता निभा जाला, जो निभावत हो तू लंबा रिश्ता। का करे तू जा, तोहू मत जा रे, तोहू ये पेन्हा लाला, चला। हवा खाद छीटा का खेते में चलबू? खाद छीटा, देखा तू अम्मा, हम 3 साल अइले हो गल, रक्षाबंधन के अइली, हम 2 दिन रहली, और वहू हम तुरंत भागल अइली, वो 5 साल बाद गल रहली। का अम्मा, सही कहती झूठ? हाँ, ठीक है कहा था, लेकिन हे देखा, नैहरे फैहरे जिन जाए, अब साइत फाइत होए तो जाऊ हल्ला। बहिन बिटिया शादी बियाह हो जाला, नैहरे में शोभा देली। हाँ, दुख तकलीफ पड़ा तो जरा तोर भैया के लइका होई तो जाए, संभाल के। हम ना बोलब तब, चली जाए। अरे तू का बोलबू, तू ते एकदम से नाश कर देली है कि अपनो जाए। अब ये नहीं कि नैहरे जाए खन का माई बहिन मरत ही गुजरो के। का कलुआ? कुछ नहीं। ए अम्मा, जाए दे के हम ना, मत नैहरे मत जाए दे। ना, हम जब नैहरे भी हम एक दो चार दिन बाद जाब, जाए बरही में ये कितनी समझदार देखी बा। कैसे न जाए देती। हम डार डार चलिए ना, हम पात पात चलब, जाए के तबे छोड़ा। का भुनभुनात है रे? कुछ ना, ये जाति काम करे और का भुनभुनात है? आपन घर बनल रही तो सब काम दे। हाँ, चला बहिनी, धन्य हो तू जवन जेठान मिलल हो निपोर चरखी ने, कि हमार किस्मतिया फूट गइल है। ओए अम्मा, ये कैसे इतना पन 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 कइले हो? ई जैसे जना बरल हुआ एकदम से। आ, ई बताओ, आजकल कौन बहिन बिटिया नैहरे जाए तैयार है? नौकर आदमी जब यहाँ तो का नैहरे जाई, पेन्हाई नैहरे कौन ये ना रानी मुनी आपन घर सब देखत, नैहर सासुर भुलाए गए। जब बियाह गवन होए गए तो नैहर भुलाए जाए। हमार तो मनवा ना लगला नैहरे में, का नैहरे में जाई? चाहे मड़ई है, चाहे जो मैया काम देई। अरे दुल्हनिया, अब तोके हम काव कही तई नई नोसरिया है, हमहू जब आए रहे ना, तोर बाबू माने तोर बुढ़ऊ, हमरे वो, हैं? हमें जाए न दे, कहे नाही नैहरे जिन जा। उहे बियाहे के आए तो एक दिना बदे गई रहे, फिर उहे विदाई भई, तब से तो हम 12-13 साल बाद गए। का जी, वो बुढ़ऊ इतना नीक रहना, इतना मानत जानत रहना, आज तहार इतना बढ़िया सेहत बनौले हन कि हमने से लवंडी तू लगत है। आए रानी मोरी, हे देखा, अब का हम तोहई बताई जानू, सबेरे खटिया पर से उठाई, हमें जगावत आवे, वह लड़कन के खिलावत आवे, जानो, हमें लड़का अच्छा खिलौतो आवे। तब का, हमें उठाई न दे, जानो। हम सुने रहे, दादी बतावत रही, हऊ जन वो परवा के दादी है। अच्छा, पतरका। पतरका कहत रहनी ना कि तोर बुढ़ऊ उनके काजू किशमिश के नाश्ता करावत रहना। अरे रानी मोरे, सबेरे भाई हम दतुरिया ने के रही ना, तब भाई ओकर बाबू इतना ले आए, मुँह हम ना दे, भर दे हमें। हम के हटता भाई, हम दतुन फतुन नहीं, काहे नहीं खाए लेवा कर। हाँ? अच्छा, ये अम्मा एक बात कही, बुरा ना मानो। नहीं, का कहीं बुरा मान। अच्छा, इतना बुढ़ऊ करत रहना, अगर तोहार लड़कवा अगर हमने के साथ ऐसा करिए, तो कैसा लगी? बस हम इतना पूछब, कुछ ना कब, बुरा मत माना। ये देखा दुल्हन, अब हमहू कहत तोहे बुरा ही लागे, जानू। अब हमार सभे के जमाना दूसर रहा, हमरे एकर बाबू रईस रहेन, हमें बहुत मानत रहेन। तार लड़कवा ना हमार सास ना रहीन, एकर बाबू चाहे जैसे करें, की बोले वाला रहा। अच्छा, हमार सास है तो हमने कर हम ना बर्दाश्त करब। अगर तू सभी ऐसन करबू तो हम थोड़ा बर्दाश्त करब। नहीं, नहीं, तोरे चलते कहाँ कर पइहे तू। आई हो बड़ा। हमार जोड़ जिन लगाओ, जानो कि नहीं? नहीं, नहीं, अम्मा, तहार जोड़ ना लगाई। चला, अच्छा, ठीक है, अम्मा, हम ना जाती, ठीक है? हाँ, जाओ जी, चल। अगले एतवार के जाब। चला, ठीक बाटे। जाए मत दे, हम कह देते हैं। हाँ, हाँ, जा। आई हो, बड़ी शिक्षा दे हमका। आई हैं, कहत हैं, अम्मा, अगर तोहार बेटा उन्हें ऐसन करत, तो हैं कैसन लागे? आई हैं, हमें बतावई, हमें कैसन लागे? अरे, हमार सास ना रही, हम चाहे जैसे करे। नानी हमार, हमार जोड़ लगावत। इतना गोबर, इतना हिल्ला, हे भगवान, भैंसियन गोड़वा सर गया एही में। कहाँ छोरी बान्ही, एक त जगह नाई बाटई, कितना काछी राम हम, का करी, कुछ समझ में नाई आवत बे। बतावा। अरे चुपचाप केहू बैठल बा, अरे चुपचाप केहू बैठल बा, अखिया चुराई के। चुपचाप केहू बैठल बा, अरे अखिया चुराई के हो। अरे ताके न हमरी ओरी ओरी, अब ताके न हमरी ओरी, थकली तकाई के। हमरी क्या जिंदगी हमार खराब हो जाए, ये ससुर गोबरे काढ़त, भैंसिया फैंस टारत, बतावा। मना कहा ते कई भैंसिया बेच देई, एक रहा के ससुर अटक मरे ही, बतावा। हे हुआ? का हो? अबहीं तोहार ये होत हउवे। का करी पगलव, देखा एक दरे ऊँच करता है, तो एक दरे खाल होता है, तो ऊँच करता है, तो एक दरे खाल होता है। बैठा, तोसे कुछ बात करे का। बैठे। बतावा। तोसे काम है यार। का बताऊ तू ने? का बोल जाला ने, हमें नैहरे जाए का, हमार बहिन आइले ससकलवा, ठीक बा? हाँ। बम्बई से आया, कहत है कि हम पेट से ही प्रेग्नेंट है, शायद उ नहीं आई, नार खोरी दे के सही ना हो। हाँ। तो हमें जाए के मिले भाई उन्होंने से। बतावा, तोहार बहिन नैहरे से आए, यानी बम्बई से आए। हाँ। ना? हाँ। और पेट से बे। हाँ। अब यार मूड़ से आई। कैसे मूड़ से? मूड खराब चलत हमार, यह जान ले। तो नैहरे जाती ने। तो नैहरे जात है, कौनो जरूरी बे? देखा त यह पास पड़ोस में बाटिन है, साल डेढ़ साल ही रह जात हइन। अच्छा बतावा, ये काम धंधा करे के बाटे, भैंस छोरा बांधा के, एक तो बरसात के समय बाटे, तो कुल दीदी लगाओ। हइन ने, तोर भौजी हइन ने, कह लिहन ने। जितना तोहई कहब उतना दीदी के ना कह सकी। दीदी कुछ कहत नहीं, कुरा चिंगोरत है। चिंगोरत है। बड़ जेठ नहीं हइन ने। बड़ जेठ नहीं है तो तू कुछ ना यहू? कुछ ना। हाँ? तोहई ना जाए के बा। काहे यार, जाए दा। अरे यार, कैसे जाए देही तोहई? बहस जिन करा करा हमसे। साला दिन भर काम यहाँ करा, वहाँ करा, खेते में करा, भैंस गोरू टारा, कोयर पानी करा। अब जौन बाटे है, जितना तोहई कह दे, जितना खाना पीना सेवा टहल तू करबो करही, समझू? बोलावत है फोन कइके। के का बोलावत है? हम्मे, दीदी। बोलावत है तो फोनवा कर, तू कह दे कि हमें समय ना है ना, अपन घर गृहस्थी संभारत है। कैसे मिली उ? के मिली? ओसे कैसे मिली? हम जो तोसे मिले के बे? बियाह हमसे कहे को से? तोसे कइले ही। हमसे कहे हो ना? तब हम जवन कहा वही करे के पड़ी। अर्धांगिनी के मतलब होता आधे अंग के मालकिन। हाँ, जाए ना। का इतनी बात? हाँ? तू ना समझत हू, तोहरे नैहर बड़का धन्ना सेठ हन। ते तका फालतू जी बड़ा रहीस हन, हमसे बहस जिन केहू। गए सारे जल्दी एक लोटा पानी ना पूछते। इनकर बहिन आए बाटे तो नहीं। हम तो हम दूध आया पहुँचले ना बे ससुरारी तो का तोहार सब इज्जत करी, बहुत बतियावत है। तोहार उमर कम, हमार ज्यादा भी हिक नाते होत होए हमरे समझ से। हाँ? हमार करम फूटल है। तू वैसन करा, का हा? तोहार बहिन आइब ने, देखे के इच्छा बा ने, ओका तू बुलाए ले। यही बुलाए ले, अब ही भेंट घाट करे, एक आध दुई महीना, चार महीना रखे रहा, तू काम धंधा करे, मान लो बैठे खाए, हमें टेंशन ना आए, लेकिन तोहे ना जाए देखबे। बड़का अरे धन माई हमार कालू जोतिया आज मिल जाए। फोन से बना मिल लेता हूँ। फोन से मिल रहा कि माई हमें अपन घर परिवार संभालता है, हम आज नहीं पाओ। अब बिट्टी वाली बात है तोहरे, तो यही बुला तू। एक बात कही? हाँ। मान जा। बोला। मान जा। के मान जाए? तो ही। अच्छा, हमरी सियान है, मैं मनावत हूँ, मैं चूतिया बनावत हूँ। अरे कंचोदवा का नसीब में लिखल रहले ते हमरे। न जाए देब तो हैं। जाएगा। न जाए देब। ए, ए, एक बात बताई? बतावा। मिलावा तहिन हमें। मिला। बुटवन जड़ जइबे दुनो जानी, अरे मोरे मांगे सेनुरा, मोरे घरे हरवा, मोरे मांगे सेनुरा, मोरे घरे हरवा, दुनो जानी, अरे दुनो जानी, बिंदिया बिचरबै दुनो जानी, नैहर द जाए दाए राजा, फिर लौट के आ जा। तोहार ई गाना त हमार दिल छू लेहेस। तब जाए देवा ने? नहीं, नहीं। दिल छू देहेस, गाना बहुत बढ़िया गावत हू, कुल करब, जानू। लेकिन जाए न दे। नहीं जाए देवा। तोहका नैहर गोरिया अब ना जाई देबई, मंगाई लेबई तोहर बहिनिया। अरे यही ये, मंगाई ले। ये उस बात करब ना सब गए। ऐसन करा, का हा? अगर ना कुछ हो तो कहा महा चला जाए, लिया चला आए। अरे, जब तोके लिया जाए के रहा तो का करे, हम अकेले जाए, वो इंतजार करत होई। कुछ ना, ना। रहा, रहा तू। दुनिया हम, चला, अच्छा, ठीक है, जिन ज्यादा। चला ना, ना? ना जाए दे। हाँ, ना जाए दे, हाँ, जा। अब हमार दिमाग जिन चाटा, हट जा से, हमें गोबर काढ़ है, देखा कुल हिल्ला फिल्ला हटावे दे। ए, देखा है, हमें से तवाल मत कर, कर, आज भी पोछ मत बनल कर, समझला कि नहीं? आदमी यही उतना हैसियत रखी थे, कुछ भी होय, तोहार अरे, हैसियत हमर घंटा रखला। आ, यही बतावे, हे राजा, हे राजा, राजा कहीं त हम राजा हो गया। आ, यही नैहरे जाई, एकर कौनो चक्कत ना नैहरे हम चलत है, कौनो बात ना बाटे, मैंने जाए न देब, का कहीं हूँ। आ, यही नैहरे जाई। हे भगवान, इहो प्लान फेल होइ गए। ई कहने की लगैबी दिमाग जोतिया त आ जाइबी। रह ना पावत है इनके बिना यार। पहली बात तो कही ना जाला कि एक माई बाप छोड़ब, एक प्यार मोहब्बत छोड़ब, बड़ा दुख होला। चलिए इनके फोन लगाई कि नदी गाड़ू ऐसन दिमाग बता दे, दिमाग खराब हो गया। ससुर बतावा, सबेरे के यह देखे चट्टे रखल है, तो बेकार होत है। ले ही बना बना रखल हो गया, हाँ, एक छाने खा गए। आई कलौती अपन छान के खाई। फोन लगाई थे पहले। अरे, नेटवर्क क्षेत्र बाहर कंचोतवा हमेशा रहत है। हेलो। हेलो। का हो? का हो? बोलो। का भय? का भयल का? जात है ये खाना बनावे, और का भय? खाना बनवे? हाँ। और जौन पलनिया बनाए रहे? तोहार पलनिया गइल तेल लेवे। तेल ले? हाँ। कैसे, का भय बतौबू? का बताई? अरे हम गइली है, कहा भी ना, अपने बूढ़ा से पहनाए गइली हमार जेठान। कहती हमहू, हमहू जाब नैहरे। अच्छा, पटियती करत हैं। तो हम कहली है ने, हाँ। का बोले, हमार दीदी आले बम्बई से, तनी, अपन जाए दे तू बूढ़ा, तो कहती, "अरे तोर दीदी बड़ी धन्ना सेठ है, ते ही बोलाए ले, तो दीदी ना आई सकत है। तबो ससुर हम बहाना कैली कि ओकरे लड़िका होए का। हाँ। तो बुढ़िया लगल जोड़े, अब भाई एको दू महीना ना भय तो लड़िका, तोर दीदी कहाँ से रह गया है? बतावा, तब ते ई प्लान फेल होइ गई। अब का सोचे हो जानत हऊ? का करी, बतावा? दूसरी प्लान बनवत ही। बोला। ई प्लान जौन बतावत ही फेल होए ना सकत। चला ठीक है, तोरो ये सुन ली। ऐसन करे ना। हाँ। अब तू करिहाँ एक बहाना करे। करिहाँ? करिहाँ के, कह रे मोर बपई हमार करिहाँ चटक गई बाटे, उठ बैठ ना पावत ही, तू ओलरी रहा। तब नकुआ जाए तो कुल खुदे भेजी है। जब उन्हने जान जाही कि उबियाई जाही कि एकर सेवा अब खुदे करे के बने, कुल हमें सब करे के बाटे, तो एक दिन, दू दिन, चार दिन देखे के बाद तोहई अब है देही। हाँ। न? चला, यो अंजाद लेती। कितनी बढ़िया प्लान रही, फेल होया ना सकत। चला, ठीक है ना। ई जवन ब्रेन ना है, हमार कंप्यूटर है, हाँ, एक दे कंप्यूटर वाला दिमाग लगौला ना, कुल चल गल। अरे पगला, अब एकरे बादव दिमाग लगा सके, लेकिन ई तोहार प्लान हमार जवन बताते हैं ना, ई सक्सेस रहे। हाँ, यही बहाना करा तू। चला, अच्छा, ठीक है, हम जाती ओसारे में खटिया डाल के सुता, बुढ़िया जगइबे करी। तू खटिया डाल के सुता था, हम तकिए ले कोटत पलटत ही, हमें निक ना लागत है। चला, ठीक है, हम अब जैसन होई, आई जरूर आई, हमें कौनो उद्यम करे के होई, अगर तोरे लिए तो कुल उद्यम पे उतार हो जाए, लेकिन ससुर आई नहीं है ना, तो आई तोसे मिले। अगर सच्चा प्यार के है बाटू ने, तो हम सब दुनू जने चाहत ही तो मिल लेबै करब। इन प्लान अगर फेल हुई, दूसर बताओ। अच्छा, ई बतावा, हाँ। अगर सच्चा प्यार ना कैले होई, ठीक है, हाँ। तब का बोल जाला, अपने परिवार के हम धोखा दे के तोसे आवत ही मिले बिना? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, हमें पूर्ण विश्वास बाटे, हमार दिल कहा तू मिलबू जरूर रानी। चला, अच्छा, ठीक है, रखा, हम चली पहले जौन कहला, पहले दूसर का प्लान सेट ऐसे करे, एकदम सीरियस हो जाए जानू। हाँ, एकदम कहरे ओहरे लगी। हाँ, कहरे लागे, सीरियस हो जाए, रोवे लागे कि बचब न, अब जिंदगी बचे न हमार, अब खत्म हो जाए लगत है। हाँ, तो बुढ़िया कहे कि चल नैहरे भेज दे, नैहरे भेज दे, एकर माई बाप करिहैं ने। वही खटियो खाना मांगू, पानी मांगू, सब कुछ खटियो केहू। अरे नदिया गाड़ा, जब इतना बतिया उन्हें सुन ले, तब खाना पानी दिए ना मैं। अच्छा, चला, ठीक बाटे, प्लान देख लेता। चला, अच्छा, ठीक, हम जाती ने। हाँ, ठीक बा, रखत है। आए साहब। ये भगवान, इहो फेल होइ गया। नदी गाड़ू का बोल जाला, अब दूसर का देल हवन, देखी, एक काम करी, ऐसन बन जाई ने, जैसे मालूम देत ह कि एकदम हमरी, एकदम विपद पड़ल हुए। सुतल रही बुढ़िया, अइबे करी, जगइबे करी, ये दुल्हनिया, हे दुल्हनिया कहबे करी। अरे मोरी बप्पा रे, आराम से बैठ के सुत्ता। बूढ़ा का हम बहुत दिन से हमारे बात ना मानिए, खाली वही नानी का बात मानियन, हर घंटा वही नानी का बात मानियन। हम ना इंसान है, हम ना केहू बहन बिटिया है। हमार प्यार लौट के आला सऊदी से, जाऊ ना पावत है। तबे उ कहत रहन, "लेके भगा ले चला", हम ही भगा ले गल होत, तब हमार प्यार मिल गल होत। बुढ़िया आवत ही का? अरे राम हो, अरे बापा रे। दुल्हनिया। ओह। ए दुल्हनिया। अरे अम्मा। का भा रे? अरे मोरे माई, परनवा मोर ना बची अम्मा। का भा रे? हे? का भा रे? अरे अम्मा, हमार एकदम हालत खराब होत, हमार बीपी ऊपी लो होत। अरे, अरे, का जानी का करे होई गया। उठ तनी, उठ। अरे अम्मा। उठ। अरे माई वो। ए बड़की, इता का जानी कहाँ अवर मरत रहत हन आज सुनताई। बतावा, एकर इतनी तबीयत खराब बाटई। ए बड़की। अरे अम्मा, करिहइयाँ पिराता रे मोरी मैया। का होई गई? का भला, कैसे गाना गावत ह? देखा ना यार, रो का तबीयत ओकर ना सही बाटे। का भला तबीयत में करे? ए माँ, माँ, मर जाब रे बप्पा। अरे मोरे करिहइयाँ पिराती भाई रे माई। अरे राम रे। अरे तो पिरात ह तो दवाई खा ला, और का? अरे राम। दुल्हनिया, तू इधर चल, इधर चल। अरे धीरे से। इधर चल, इधर चल। अरे धीरे से। चल इधर बैठ, बताओ तू। कहत हई, का? ई जवैया रही नैहरे, वो एक तो एकर करिहइयाँ पिरात, एकर तबीयत ना सही बा। हाँ। जाए कहाँ देते, आपन रह ले, रस के जीवान मान हो जाए दो चार दिन। तू समझत ना हो हमरे बात के। का भा? इनके 2 दिन से जब नैहरे के चस्का लगल, तब से नौटंकी दिखावत। एकरे बाद में आऊंगा तो नैहरे जाए मत दा। ई मन भरू हो जाई नैहरे जाते जाते। जब एके जाए को तब से ड्रामा करी, एके नैहरे जाए मत दे, ठीक है? हमार बात माने तब। हम तो ई कहत रहे जाते अपन जीवान मान हो जाए दो चार दिन। बताई, दिमाग बहुत बढ़िया चलत हुआ। आजकल का लड़की अपने ससुरे रहनी नैहरे जानी, जाए मत दे। एक ड्रामा खाली जब जाना तो छोटका जन यहाँ आला तो का का ए, ए, अम्मा। हाँ? अरे हमरे, अरे हमें नैहरे जाए दा, हम जाई हो बप्पा, वहीं अक्के आ ना, नैहरे जाए के, तोर करिहइयाँ पिरात है ना, तो तक सुत। हम खाना बनाइब, बर्तन माजब, झाड़ू मारब, पोछा मारब, चल तोके पकड़ के नहवाइब, तोर कपड़ा तक ले कचार, लेकिन नैहरे न जाए दे। अगर ज्यादा पिरात हो तो चल हम डॉक्टर बुलावत हिला। अरे डॉक्टर लतमरुआ का देखी जाए दे बहिनी, अपने घरे ससुरे जैसन सुख नैहरे में ना मिले। ना जाए के। हाँ, कुल त करत ही हम। 2 महीना बाद विदाई होई। हमार बहिन आइली, हमार मालिश ओलिश कइ देई। हम मालिश कर देत हई। अरे बूढ़ा मालिश करबू ना? रांड तू, तू तो कुल हमार पलानवा फेर कइ दे तू। का बरबरात हो? का जानी का, का अम्मा जाए दा। कत्तो ना जाए के, चुप मार के बैठल हो। आ हम जाती तेल गरम करके हरदी लेके आवत, अच्छा से मल देते, बोलाई, बैद के बोला दे, बोल। नहीं, बैद के मत बोला। ई ना, जब तबीयत पहले सुना। हाँ? दवाई जो करे तो कैसे कहता नहीं, नहीं। करे बेटी हे, हाँ। बैद के बोला दे, छोटकी दवाई सवाई दाई दे। हमें बैद वाला, इहाँ के बैद हमें ना सूट कराला, हमें नैहरे के बैद ठीक कराला। ना, नैहरे का, कवन नैहरे का बैद तो तोके ठीक करी, यहाँ के डॉक्टर कुल मर गलन का? जड़ी बूटी देत है नैहरवा में। सुंघानी, हाँ। सुंघावाला। वो अच्छे से चेक कराला। वो अच्छे से चेक करत। तो का यहाँ का डॉक्टर ना चेक करिए अच्छे से? हाँ। वहाँ का आल्हा रहला का यहाँ आल्हा ना रहला, वहाँ का आल्हा से चेक करना का यहाँ हाथे चेक करना, वहाँ डॉक्टर वही है। जाते तू मर जा तू, तब हम अकेले रही। चुप मार के रहा, चल के हम जल्दी कुल काम कर, सुत्ता चुप मार के। ना कुछ करे के, हम जाते सो बहिनी, जाते तेल ओल गरम कर, चल के तेल गरम हम जाते तेल गरम करके लेके आवत हिला, हम मलत हिला, और दवाई उवाई हम दवा देत हिला। अब ज्यादा दिक्कत हो, डॉक्टर बुला दे, ठीक है? हाँ। नहीं रे, ना जाए के। ओलर, ओलर हम जाता है। अम्मा जाए दा। नाही, तै ओलर, का चाहबू, जब बिगड़त बाटे ना, तो का चाहबू? अरे जाए दे तू। अरे का जाए दे, रहा ही अब चुप मार के। कहत हई जब ना सुनत, हमें कहत तू करबू कुल घरे, कहत हम कुल काम तोहार सेवा सत्कार कुल करब। अब जेठान हो जब ऐसे कहत बा कुल करब तैयार बा, का झूठे नैहरे जाबू? जाए दे। चला ठीक है। हाँ, तै ओलर, ओलर गई हैं तेल गरम, देखी का करत हैं, जाने? ठीक है। हाँ, ओलर तू। अरे कलौ तू यो बुझारो मर जा तू, हम फेल हो जाता, हमार कुल पलानमा कैसे ऐसे मिली रे मोरी माई। चला ते अपने दीदी से कह दे कि दीदी रे, अब का बोल जाला, हमार घूमे के मन का चाची उची से मिले के, तो एक काम कर, कह दे हम घरे आए गए है, घरे आए गए ली, हमारे बहिनिया कब आए दा, हमारे दीदी के जाने कुल बतिया माने ले। पहले तो इनके फोन लगाई, ई बहुत तेज हउवन ने। अरे घंटी जात है वह। हेलो। हेलो। तोहार पलान गयल भीतर। का भै? यो फेल होइ गया। फेल होइ गया? हाँ, नहीं तो। अरे राम, हमार तोहार मिलन न होइ पाए का, कुल फेल ही भई जात है। का करी तब हमें बतावा। अब तू ही कोई कौनो प्लान बताओ तू। कौन प्लान बताई? हे भगवान, हमने ऐसे अधूरे हमने प्यार रह जाए का? अब तीसरका कुछ बतावा। का बताई हमरे तीसरका हम लगाई? हाँ, हाँ। बुढ़िया के बेला होती है खाना खाए के। हाँ। खाना में झउआ भर नमक झोंक देती। बहुत सही। हाँ? हाँ। चाहे जेठौत मांगे, चाहे बूढ़ा, चाहे जे मांगे, हम एक काम करब ने, अदिमिया के ने, अथुआ खनवे में मजक फेंट देब ने, हाँ। तब ओकर जीभ जब ऐठी, तब उ बोली ओली, यही बहाने कुल कहीं भाग जो अपने नैहरे। बहुत बढ़िया। काम कर जा खाना में ने। कि जहाँ तोहरे प्लान जौन बाटे सफल हो जाए। खाली देवी माई के मनाए, हमार जेठनिया उस समय परघट न हो खाना देवे समय, तो तब उ कह दी कि ना जाए, तब तो बहुत बुरा हो जाई। देवी माई घंट मान देई का? हाँ, मान दा हमरे लिए घंटा। अच्छा, ठीक बाटे है। ई तोहार प्लान हमें लगता है कि फेल ना हो। दऊ की सक्सेस हो जाई ने। ना? हाँ। अब तू ऐसे प्लान करके जल्दी करे जानू, रही ना जवात। अब ना जल्दी करबू तो हम खुदे चला आऊ। अरे नाही, नाही, देखत ही दऊ की पक्का हो जाई यार, तू कह देला तो कह देबी ने। चला, बहुत बढ़िया, चला। चला, ठीक है, बुढ़िया के खाना खाए के बेला होत है। हाँ, हाँ, हाँ। अब बोलैबो करी बुढ़िया ने, बहुत दलिद्र बुढ़िया हुआ। चला, ठीक बा। हाँ, चला, अच्छा, ठीक, रख दे। दुल्हनिया। हाँ, अम्मा। का करत है? अरे अम्मा, का करी बतावा? हमरे भूख लाग बाटे है। खाना खाबू? हाँ। आवा तो तुहे ऐसन खिया देब अम्मा ना, जिंदगी जन्म के लिए सही हो जाबू। कुछ कहत है का रे? नहीं, नहीं, खिया ऐसन देबे ने, खूब औरू मोटाए जाबू, हमनो से हैंडसम लगबू देखे में। ए दुल्हन, तनी भतवा सागर ले है आए। हाँ, भतवा का तुहे दलिया वही, आवा थी, वही और दलिया झूरे लेके आए। अरे दलिया झूरे का, वही में एक गगरा पनिया डाल देब, खाए लिहे, हड़राए जाई पेटवे। कच्चो दी जाए ना देते हुए। हे भोलेनाथ, हे काली माई, दुर्गा माई, ई प्लान हमार सही हो जाए, हमार प्यार मिल जाए यही बहाने। चले देखे बुढ़िया बोला, पहले ओकर सुन ली। हे भगवान, अब चली खाना निकाल के इनके देई हम। खाना घोट ली हम ढेकरिया, एको काम ना धंधा लायक। आज ऐसन खाना खियाइब, ऐसन खाना खियाइब ने कि बुढ़ौती में आज तक तू जवानी से लेके इतनी उम्र में खइले ही ना होबू, ऐसन तुम्हें खाना हम खिया देबे। यस खाना खियाइब ने, खियौले के नहीं खिया, तू भबाती रहबू। झउआ भर नमक ओमन डाल देब आधा ढेर, ताकि जिभिया ऐंठ जाए बुढ़िया, बुढ़िया खिसिया कह दे, "नैहर जो बहिनी, तोरे साथ मनो ना लगत।" यही बहाने कम से कम चल जाए हमेशा के लिए। पहले आयल है, नौकर बन के आयल है हम। सबका खाना पानी, उ नानी माई से ना मांग सकत ही। जब देखा तब सासन खाली जोतिया चलइहन। मरी ना जाते, मरी जा कंचोदी कलौतिया। दाल निकाल दी, आज खाते रह जाए, ऐसन खिया देबे। बहुत तो लोन हमरे जरी परल हऊ ने। एक काम करी, होई गया, बूढ़ा ढेकरासल थइए हन, खाबे करिहन, गचगचाए के जब खइहन तब छपटियइहन, तब कहिहन जो आधा डाल ले, आधा ही डाल दी। अम्मा बैठल है, 2 मिनट में आवत ले खाना हम। चला ज्योति, कम से कम, हे प्रभु देवता, एरौकी हम नैहरे चल जाई, मिलवाए दा, दर दुश्मन ना मिलवाए पाओ, इतना जरी लगल, कम से कम तू हमरे प्यार से मिला देता। जाई बुढ़िया के लेके, कह दे, "अम्मा, हला खाना, स्वादिष्ट खाना हुआ, दाल चावल, खूब बढ़िया के।" बुढ़िया के जिभिया ऐंठ जाई। साला कब से खाना मांगत है, का जानी का करत बाटई। छोटकी, ए छोटकी। आवत ही। ए माई। का बेटवा? खाए हो कि नाहीं भाई? अरे भाई, खेते में से आज का इतना जल्दी खाए लेबे? अरे बेटवा, हमहू नाहीं खाए है। ए छोटकी। आवत ही। का जानी का करे लागत भगवान, कब से हमरे भूख लगे रे बेटा, वो नाहीं खाए बा भाई। का जानी कत्ता आवत मुंडत बनाए और आते कर। ए अम्मा। हाँ। हला, हला दाल चावल ये। 10 महीने खा ले बेटा, तो ही खा ले। खा, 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 खा। बेटा बाबा, हमार खाए ना आवे, कौनी बेला होई गई। का भयल भैया? का भा भैया करे? का भा बेटवा? अरे, झउआ भर जहर डाले हो मन। जहर? नमक है बहुत ज्यादा। खाई ना बेटवा, खाई ना। नमक तेज खाए जात, बीपी उपी सही रहत। खाई ना। अरे नहीं, हमसे ही ना खवाई, तू ही खा। भगवान, कुल काम हो जा, जाना मंथरवा ना पहुँचे हो। खाई ना बेटा। जय शीतला मैया। का बोला अम्मा? जीव दबाई के खाई ना करा। ए अम्मा। अरे जीव दबाई कैसे खाई जाई? का भयल? बतावा, खेते में से आवे, ये हम ना खाबे क्या, पकड़ा के? खाई ना बेटवा, यस घिनाए के ना खाना है बेटा, जाना। अरे खाए लाग रही तब ना खाना है। अरे बतिया का हो? अरे अम्मा देखा, झउआ भर नमक डाल दिया एकदम। को ए अम्मा, हाँ। ये बतावा, हाँ। इतना दिन कभो एकर खाना ना गड़बड़ा ए दीदी, इतना बढ़िया ए दीदी। का? कह दे, भैया खाए ले, हम जाती तनी घर में ना। कहाँ जात हो? घर में जाती हम। जा घर में। ठीक। को अम्मा, हाँ? तहार दिमाग खराब हो गया? का इतना दिन कभो ओकर, जब से बियाह के आइल, कभो नमक ज्यादा ना भल, एक से एक खाना बनावत रह। आ ये अब एकर नमक पड़ जात ह, रोटी कच्चा रह जात ह, ओकर करियाव पिराए लगत ह, ओकर रहन सहन बदलल नाहीं देखत ह। तू खा। उ ना खइहे, उनका बीपी हाई हो जाई खा लिहे त। कहत था एके पेट में बीपी कुछ सही रही। आथा ही हव, माल गड़बड़ होई गई, के बेसिन कम होई गई, हमार बेटा उहे जरा जाए। समझत हूँ अम्मा, तू अरे अंदर है, तोरे दिमाग में गोबर घोरे, लेकिन हम कुल समझत हईला, ठीक है? ओकर जितना उ नाटक करत, ओकर नौटंकी ना हम बहुत दिन से देखत हईला। ई नौटंकी ना चली। अब हम सवेरे में जाई देखत हई, मड़इया में तहन का सोवा रही, तहन का पुणे पतियावत रही। हाँ। अरे बेटवा, सोए बैठे ना। हाँ, तो बैठा सोवा दा ना, के कहत ह? और देखा, ओकर नैहरे जाए तो ड्रामा करत, केतनो पूछो कि नैहरे जाए मत दे, हम कहते जाए मत दे। चलो ठीक हो। चलो ठीक। चलो मत खा, हम दूसर बना के दे जाए दे। बतावा, हाँ, था यहाँ ये, हाँ, इनकर मेहर होते तो ये मान जाते, खाए लेते ना, और ओके बदे ये लांछन लगावत हैं। हाँ, ये नमकवा वाला खाब ना, ऐसे मार मेहर बना दो कि मार भगा नैहरे। ये खा तू ही। अरे, के जानी कई दाई ऐसन बनाई दे रहे, जाना, हम खाए लेके कभौ नाय बोले। और ये सब है, ये रच के तन के नमक तेज होई गए, तो मार मेहर भतार कनखन कनखन लगाए हैं, मार सब बातों का कहत जाता है ना। चला, कौनो बात नाय बाटे है, जब तुझसे ऐसे ही कहा था, चला, जैसे कहा था, ठीक है करता है। आन के मेहरी के लांछन देता, भगवान तोहरे मेहरी के लांछन देही। घबरा जिन, बहुत तू बोलत है बेटवा, तू बेटवा नाई है, तू कसाई है। यो प्लान एकदम फेल हो। हाँ, नहीं तो कुर्सियो डंगड़िया जाती हुए। दिमाग खराब कर, काहे चौथा प्लान बताए, ज्योतिया कुछ सही हो जाई। ना गुस्सा लगा, चलती दीदी के फोन लगाए, दीदी रे, ओके बहकाए, देखी बहका रे, बहुत जल्दी भोदी है, यो बहक जाबे करी। हे प्रभु। हेलो। हाँ, बोल ज्योति। पा लगी दीदी। खुश रहा, मस्त रहा। और? और ठीक है। का होत ह? कुछ ना ठीक होत है दीदी, कुल गड़बड़ होत है अब। अरे का भल, कौन आनी पाथर पड़ गयल बनी? ए दीदी, तोसे एक रिक्वेस्ट हरे। बोल, कौन बात? बताई ने? हाँ। अब एक हम बात बताए, हमार साथ दे दे, मोर दीदी बहन बहन एक होनी ने। ठीक है, साथ देवे, लेकिन साथ काहे ना दे, बहन बहन एक तो ही है ला। बताई ने? हाँ। आई लिए खुशबुआ ने हमसे मिले का थिया, तो बूढ़ा से काले हमार ससकलवा आई लिए बड़की दीदी, अब बम्बई से हमसे मिले का थिया, तो बूढ़ा का थिन कि नहीं न जाए खउआ, तो? यहीं बोलाए ला मिले। हे दीदी, तय हमरे बुढ़िया से बतियाए लेती, कह दे भेज दा, ओकर जीजा देखे चाहता सड़ुआइनिया के, हमहू बहुत दिन भइल देखले, तनी भेज दा, ई बहाने कम से कम मिल ले दीदी, हमार साथ दे दे, जाए ना दे तो हमार पहले सुन, का? आज तक जब से हम इतना बड़ा भइली, तब से हम कबो झूठ ना बोलली। अब तोहरे खातिर इतना बड़ा हम झूठ बोली? हम आपन ना दिमाग अपने लगे रखले रह, हम्मे दिमाग देवे के कोशिश मत करल कर। त ना ससुरे रह, नैहरे आवे के कोशिश मत कर। बड़ी लायक तोर भौजाई है ना कि तई भी नैहरे में। समझ ले। कैसे बोलत ही बहिनी? तो बहिन नहीं ना, तो हम तोके अच्छा राय देत हईला। आपन घर बनल नहीं तो सब कुछ ह। अब भौजाई ने आइबू, संझा के अइबू, सवेरे लेके पिटना धौड़ाई, समझ में तोके आ जाई। इतनी मुँह एक तेज ह। खाली इतना तोके कहे के नहीं, हम ज्यादा दिन थोड़े, एक्कै दिन रहब, एक्कै घंटा रहब। तू एक्को घंटा, एक्को सेकंड मत रह। तोर जब सास ससुर तोर आदमी विदा करत तब आव, और न विदा करत तब मत आव। ससुर आदमी त आज 2-3 साल से लियाल हम, तब से त यहीं है, एको दिन नैहरे अइली? त नैहरे का करइबी? हम काहे हमरे पर जस लगावत हई? हम त हई बम्बई। मान ले तोर आदमिया हमरे आदमिया के फोन कर दे त कह दिए कि हमार मेहरारू यहाँ है, त हमहू झूठ हो जाब। ई सब हमर राय देहे मत, चुप मार के अपने ससुरे पड़ल रह। नाहीं दीदी। चुप ना रहबी, हमसे उल्टा सीधा बतियाए मत। नैहरे तोके आवे कोशिश ना करे। खुशबुआ कहाँ आइले रे? खुशबुआ तो ओकर लड़का बम्बई में पढ़त है, यही तो है। तो झूठ कैसन बोलत है? खुशबुआ के लड़का बम्बई में पढ़ल है, जो तोर सहेलिया है, परसलिया जौन सदिया भला अगले सलिया ना, तो ओकर लड़का यही भैया के। का उनका लड़कवा? लड़कवा, लड़कवा है, देख सुन पहले, अगर तोसे ज्यादा हमसे मिले के जरूरत है ना, मन है ना, तो रहे दे, हम अगले महीना मेरे ककिया सास एकदम रथुआ भइल है। अगला महीना बहुत दिन है। अरे मरा मरा भइल है, इन्हों से भेंट करे के हम आवत हिला, हम तोरे घर में खुद आ जात हिला। अरे हमारी माई ते कहत हिय उहे, हम घरे कुल खुदे आ जाब। हे भगवान, तोहू बड़ा निर्दयी है, कंचदऊ। हाँ, बोला। कहत ही, हम तोहरे घरवा आ जात हिला, लेकिन तू मत आए। आइब हम एक आध घंटा रहब, तोरे जीजा के लिया के आई, फिर चली आई। अरे दीदी, तोके ना पता है। अरे, हम कुल पता। पहले हमार बात सुन, हमार सास बड़ी खैचड़ या, हमरो आदमी खैचड़, हमार जेठऊ बड़ा खैचड़ है। और उन्हों लोगन ने अब नैहरे वैहरे केहू आवाल केहू के ने बहुत देख के भुनभुनाने, अब तोरे इज्जत ना करिहे तो बहुत बुरा लगे। हम ही आ जाती ने, ऐसे नहीं, तू मत आव ना, हम खुद चल के आ जाब, तू मत टेंशन कर। हम तोर बूढ़ा का तोर घर रोटी तोड़ा जाती का? 10 मिनट, 5 मिनट बदे जाब, भेंट घाट करब, चली आई। ए बहिनी, तोहू हमरे ने सगे बहिन हऊ, बहुत भगवान तुम्हें बड़ा बढ़िया साँचा में गढ़ले हवन। चल ठीक है, बहस मत कर। सुन, जाए कोशिश मत करे, तोर आदमी और तोर सास इतना गलत ना है जितना तक गलत बनावली। हम तोरे सास से ना मिलल हईला का? आई ले। अच्छा, ठीक बा। हाँ, अपने ससुरे रहो, जर मर अपने ससुरे, केहू के नैहर ना काम देले ना, तोर नैहर काम दे, ठीक है? चल रख फोन। ई ला, अब तो यो भवानी के भक्कड़ में गए, अब का करी हम? ज्यादा चालाक बने नी ने, और बड़ा विश्वास करे नी बूढ़ा ने अपने बड़के बेटवा पे, अपने बड़के बेटवा बहुत विश्वास करे नी। अब यही जेठौतवा के ना एक काम कर, बड़के भैया विश्वास करे नी ने, अब चलती ऐसन कांड करब, ऐसन कांड करब ने, जेठनिया बुझारी खिसिया कई एके बहुत जल्दी रंडिया किए से भेजा बूढ़ा, तब जाए के मैं अपने आशिक के साथ भाग जाब, जाए के जाब, ओकरे बाद आराम से बतावा, सऊदी रहला, कतर के रुपया बड़ा बढ़िया कमाला, ओकरे बाद आराम से खर्चा करब। जब खर्चा करब ने, तब कहा, राजा गइला देहरादून, रुपया भेजला दूना दून, खर्चा करब किया मुन, ए हमार सजना। फट दे जाई। कै बजे था? 11 बज के 30 मिनट। जेठौत के हमरे अड्डा हमारा ही। चल ज्योति, आराम से लछना लगा, बुढ़िया बोलाओ, चिल्लो। ए भाई, सुतलो हवन। अरे रजा यही। भैया, हे भैया, तनी उठा। का बा? तनी बैठा, एक काम रहा भैया तोसे। का काम रहा हमसे? बताई? बताओ। तोसे ये काम रहा ना भैया। ए भैया, एक बात बताई? अरे बताइबू। तू बहुत, बहुत हैंडसम लगाला। तू तो हम हइये है, ओमन का लगे वाली का बात है? को हे भैया, ये सेटवा कितने क हौ तोहार? ई सेटवा कितने क हौ? अरे, एकदम एमने पता अक्षय कुमार लगत है यार। ना, झूठ बोलत है। सही में, तू बहुत हैंडसम लगल भैया, हमरे आदमिया से अच्छा। काश तोही से बियाह भइल होत हमार। का कहत है? इकरू का बोलत है छोटकी तै? ए भैया, तै, तू समझत ना है यार। पागल है का? चल दूर बैठ। पहले बतिया सुना। है। दूर बैठ के तब बताओ हमें। पहले हमार बतिया सुना। डोलल ए जेठऊ तोहरे पे मनवा डोलल, डोलल ए जेठऊ तोहरे पे मनवा डोलल। कितना हैंडसम लगत है ने? अरे हम हैंडसम है मगर दूरी है बतियावा हमसे। पहले 1 मिनट सुना, बहुत नीक लगत है। का बा? अरे अब शुरू करी। तोके का भाई छोटकी को है? आ भैया छोड़ा, नहीं भैया, अरे भैया तुम मकान छेड़े थे, अम्मा। अरे का चिल्ला छुटा? अरे, अरे, ई का रे? हे? ई का का होत छोटुआ? ई का होत है? हैं? ई का होत रहे? ई का रे? अरे देखत हो, हम सोवा है, आए कि हम झूठा उठवे का बहुत हैंडसम लागत है, अक्षय कुमार लागत है, यही लागत है। अरे तो का फुकले नहीं तो भैया, तू कैसे के छू देला, तोरे लाज शर्म नहीं लगत? अरे हम सोवा रहे पगली, ये अपने ऐसे। का रे, तू कैसे हमरे दिव्या के लगवाई ली रे? ए दीदी हो, हमसे रतिया कहने है, तू नैहरे जाए क हउआ, तब तू हमार मनोकामना पूर कर दे, हमरी के रह के हम तुहे नैहर पहुँचाए दे। अरे छोटुआ हे, कौन चलवा रे? तोर का भाया हो ना, तोर का समझ लागत तोर कसम, माई तोर कसम, झूठ बोला था। मत खाए, चुप मार के रह। ए, चलिए भाग था, निकल भाग, कुकुरिया नहीं ते। अरे झूठ बोला था। तै समझत ना है बड़की। का भयल? हाँ? का भयल? जानत है, ई आज कई दिना से ऐसे करत बा। कई दिना से ऐसे करत बा? कतौ दाली में नून तेज कइ देता, कतौ कुछ कइ देता। हाँ? सही में छेड़ना दीदी, हमार हाथ मार के रहो, छेड़ल ना। हम का छेड़ लिया रे? का तू ऐसे कैला पर से, का ऐसे अरे हम ना कैली है कुछ। हमसे भी कहा का हो? देखा ले मुंह ना कुछ हो। करे है, हे अरे बेशरम का करी? आय, जब ऐसा ना करे तो तू बोलावत हम हाँ, जबरी बोलाई। जबरी बोलाई। हमें झूठा पकड़ के ऐसे ऐसे करत बाटे। लाग चिल्लाए। तोरा समझ में ना आवते कुछ। त ई बताओ, ई करते त ऊ चिल्लात काहे? आय, काहे की चिल्लान? हाँ, ऊ चिल्लात, तू करत है, तब न ऊ चिल्लात है। ए, दू हुचा ना कही दीदी के मारी इनके तब सही रहत है। ना, तोहन विश्वास ना हमारे ऊपर? नहीं, आदमी पे कभी भरोसा ना करे। तब भाई तू चिल्लाते रही अम्मा, अम्मा। अच्छा, ये बतावा, अगर ऊ तोरे साथे जबरी करत रहे, त तू काहे ना बोलू? आज तक कवन औरत जबरी कैले? अरे, तब वहीं तो आए, हम सोवा ना, ये जगह है, बापा, मेहरारू कहिया से आदमी छेड़े लगनी रे, राम, राम, अम्मा छेड़ने, अम्मा अच्छा, तो छेड़ने। जेठा उठा तो उठती ना, अब ए, तू उठा तो। हे भगवान, हमरे घर में का होत बारे? चल भाग यहाँ से। जवन ना तवन हमरे घर में मचा बाटे। तोरे दिमाग एकदम नहीं, ये जब हम भरोसा ना बहुत कैले रहे, अब भरोसा ना। करे हे, हे, हे रे, भरोसा ना? नहीं ना, रह जा, रह जा। काहे तै मारत है बेटा उनके? काहे ना मारी हो? ये कुछ दूसरे के मेहरारू छेड़ा था और हम खराब भइले उससे। हर दइया तै हमें समझावत है, आय? करे तोरे का होई गे दइया? का हो गल? अपने आँखी से देखे, हमरे बेटवा के आज तक केउ लांछन नाय लगाए पास, बचपन से लेके आज तक। कौनो मतारी कहनी का कि मोर बेटवा गलत है? चुप रहो, झूठ जिन बोल हमसे। अच्छा, वो बिना कल चिल्ला था, काहे चिल्लाइल बताओ? अरे चाहे झूठे हमें पकड़ के चिल्लाए लगा, आजकल बड़ा हैंडसम है, बड़ा अच्छा लागत है, यही लागत है। अच्छा। जिंदगी में हमरे बेटवा केउ नान के लड़कियों नाय कहेस कि हाँ तोहर बेटवा नवादी केस, हम बचपन के बात गाँव के केउ ना कहेस ना? केउ नाय कहेस। सास पतो तो कहलेस। वो उतना दिन शादी बियाह अच्छा, एक बात बता, तो ओकरे पे विश्वास, हमरे पे विश्वास ना हो तो का? हमार बेटवा खराब नाई हो, उ चाहे जवन होइ सकत है। अच्छा अम्मा, कुछ दिमाग बताओ, उ गलत है कि ये गलत है? हमार बेटवा गलत नाई हो। उ गलत है ना? तब। अम्मा, हम एक बात बताई? हाँ। अब तू ना बताओ, देख हम बताती ले, ये बदे ना कि हमके ये लगत है कि उ नैहरवा जाए बदे नाटक करत है, ऐसे करत तो भगा देंगे कुछ। अरे तो नैहरवा जाए नाटक करत, हमें लगा जरूरी है नाटक की करे। हाँ, तो ओके, ऐसे ना छोड़ा जाए तो हटवा दे, ऊपर पर जाए मत दे, अम्मा जाए ओके मत दे, हम तो से कहते नहीं ऐसा तरार मचवाउबे। हम रार ना मचवा, हमर बात है, ओके। ई ना, अच्छा जब ओके नैहरवा ना जाए देबे, जब ऐसन ऐसन करत बात, इस भगा जाए, जाए, इसे बढ़िया। जा भगावा जा। हाँ? जा, ओकर आदमी से पूछा, आदमी जाए दे ओकर। नैहरे जाए। अरे, ई नैहरे जाए दे तो ओकर मन बढ़ी गला। ई सोच, उतना दिन बहिन के अब ओकर आइला, फिर खाना में नमक तेज हो गया, वो हमरे आदमी के छिनारा लगा देले, अब ओकर कुल नौटंकी शुरू हो। अब का ऐसा ना, ना, वो से तू दूरी रह, ठीक है? अरे, हम तो दूरिये बटवे कहीं का चपके जात है। सुता का मड़ई में सुता है आके। घर में सोवा कर बेटवा। हाँ, चला, अब अरे, दुपहरिया में घर आई सोए। चला, अच्छा, चला, चला, हम चलता ही। दिन भर घर में सोई तो हम काबू दुनिया भर एक नाटक मचा रहा था, रोज जब देखा तब कच, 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 कच। चला। यो प्लान मोर फेल हो गल। अब हम काउ करी, कुछ समझी में ना आवत हउवे। हे भगवान। अरे का भा सुग्गा चिरई, काहे रोवत हो? अरे भैया। का भरे? हाँ? तोर बाबा हमें छेड़ देलस रे बप्पा। का भा? तोर बड़का बाबा हमें छेड़ देलस, हमार रात हो तोर ब्लाउज उलाउज को पकड़े लगल ला। हे भगवान, हम का सुनत ही? सही कहत है? अच्छा, रह जो, रह जो, बुलावत है हम। ए, आज हमार बड़ा भाई, लेकिन आज हमरे चीज सुतर के बाटे। ए छोटू! का है? छोटुआ! का हो? यहाँ बे! का चिल्ला देबे? हैं? बे! का कहबे करे साथे ते? हम का करे? ये पूछा का करे होई? ये हमें छेड़ देने है। कबे? हम छेड़े हैं? छेड़ दे ताई? कहाँ छेड़े रे? कबे? तै जेठाऊ तो है कि तै ऐसे काहे कहबे? कहे तो बड़ा हो के हमें मारा था, छोट हो के हमें मारा था रे। कमन कमो के है, बड़े का मतलब यही आए। हम का करे? सुना, अनुज बधू भगनी सुत नारी, ये सब हैं कन्या समचारी, ताहि कुदेश बिलोक ही वही, ताहि बधे कछु पाप न होई। अरे जा, मेहर के गुलाम है तू। चुप है, काट के बहा दे। एक बात कर रहे हैं, घरे में तब कर रहा नहीं देब। हम खुद ही ना रहब घरे में, तो मेरा वैसे ही सब लांछन लगा जाता, लांछन लगा बता, बतावा, ई लांछन लगावत रोवत है, यह देखा, देखा, दशा देखा, चेहरा उतर के बाटे। हाँ? तो हर ऐसे करी, जब ऐसे करो चीज करी ना, पछतावा तू बहुत। एक बात कर तो निकल जा, हट, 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 हट जा हमारे सामने जाते हैं। बला रहे ताई, न? हैं? बला रहे न? हाँ। हम छोट ही, लेकिन खाई पी तोर शरीर है, ते हमसे तगड़ लगत है न? लेकिन ते जवन काम कइ देहे बाटे, बहुत घृणा वाला काम है। तै हट वैसे। हम तो जाते हैं, जा। बहुत जल्दी चला दे सबे, काट के बहा दे बाबा। बतावा, रोवा जिन तू, सुना, हमरे निगाह में तू गंगा जल तरह पवित्र हो जानू, भाई रहे जन के, हे भगवान। हे, तनी से मोबाइलिया देता, अपन त काम हुए। अरे राम हो, आज हमरे घर में का होई भगवान, एका हम कबहू जिंदगी में ना सोचे रहे कि हमार बड़ा भाई होई कि हमरे मेहरारू के रे। जिन रोवा तनी, हम अपन नैहरवा तनकी बतिया ले, तू चल जा तनकी। अच्छा, बतला ले, बतला ले, लेकिन ई बात हम सब जानी और केहू जाने न पावे। चलो, ठीक। जानू, ठीक बतला ले, भगवान, ई का होई के हो? आई, हमही का इनकी केम जाए। अरे, ये नइकी मोबाइल सही कही जाला, याद करत दिल से क्यों। हेलो। हेलो। हाँ, बोला। का भा, प्लान ई सही होई कि ना? हाय, प्लान का धरती के भीतर नदी गाड़ू लत मार। काहे क हमार त प्लानिया फेल होई गई, फेल होई गई? पता है, एक झउआ नून डले रही, तब हमार जेठौआ कंचोदवा कहता ठीक है। बतावा। तो दूसरी प्लानिया? ठीक हो गया, हम खा ले जाबे। अभी अगली प्लानिया? अब इहो उद्यम कइ देली कि हम अपने इज्जत के ना डेरौली, अपने जेठौते के लछना लगा देली हाथ ओथ पकड़ के, तबो हमार बुढ़िया कहे, "चला जवन भयल ओके छोड़ा।" बहुत महान हऊ जानू, प्यार के लिए इतना कुल अपन कहीं ना आवत हऊ, लेकिन एक बात करा। का? हम खुदे आवत ही। कहो, का बन के अइबा हो? हम आवत ही है कि हम पहचान न पाए, हे रामपुर मोड़वा तक आइ गए ही। प्यार के लिए जिए मर जाब, हम मरा जाब, कौनो बात ना है, एक इतिहास बने के देखा प्यार मर गए। एक ठे बात कही? हाँ। हम जितना कहत, अबले तू प्लान बतावत रहल, अब हम बतावत, उहे सुन्या। बतावा। तू आया, ठीक है ना? बूढ़ा से मिल्या और हमरे आदमी से मिल्या, दीदी से मिल्या, हमार जेठौत अगर रहिहें तो उनहू से मिल्या, उते गइने कनिक छटक के, ठीक है? हाँ। गोड़ ओड़ रख लिया, कहता उनके चचा के लड़का है और इनके भाई के एक्सीडेंट होइ गल है ने। अच्छा। हम खूब रोइब ने। हाँ, हाँ। अगर बुढ़िया कही, "नाहीं भैया, रुक जा, हमहू साथे चलो," कहते, "ना, ना, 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 तू साथे मत जाया, अगर उ साथे चली तो हमार भाई बम्बई है, कहाँ एक्सीडेंट भयल हुआ।" अब देखा, तोरे प्यार के नाते हम अपने भाई की जिंदगी लगा देती दाव पे, ठीक है? अरे यार, तू महान हऊ जानू। हाँ। तू महान हऊ, बतावा, इतनी इतनी प्लान बनवत हऊ, अपने इज्जत के ना डेरात हऊ, ठीक बाटे है, तो ठीक बाटे, हम जैसे कहा तो वैसे ही करब हम, ठीक बा? ठीक है, ठीक है। ठीक बा, अच्छा रखत है। ठीक। अब उ आवत हउवन, आ जाए, यहीं से भगवान करे कुल प्लान सही हो जाए। माँ, हाँ? ई बतावा, ई अच्छा हउआ? हम तो इतनी नौटंकी बाज लगत है ना कि हमरे बहुत गुस्सा बरत है, देख ला। कुल तो कुल हमरे आदमी को अच्छा लगा देत हउआ। ऐसे तार पता होगा, तोहरे लिए नगद, हमरे लिए ना नगद है, इतना सोच ले है। क्या करी, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत। तोरे समझ में आवाला, बस खाली नाम बेवकूफ समझेलू और कुछ नहीं। ओके बदे तो ना समझ में आवत, हमके बदे तो बड़ा दिमाग लगावत रहलू। नहीं, दिमाग कहाँ गोबर उठाओ चल गल का था? ए देख, हम तोका कुछ गलत ना समझित, जाने तो हम देखा कुल बर्दाश्त कर सकल कि अपने आदमी के बेइज्जती ना बर्दाश्त कर सकीला। ई सोच ले। का करी? अच्छा, अपने आदमी के बेइज्जती ना बर्दाश्त कर सकतू? तब? और हमारे मेहरारू के बेइज्जती कैसे बर्दाश्त करी? ई बताओ पहले, तू कहा का चाहत, सब बताओ, हमसे गुमराह मत करी बात के। देखा जचका जिन, आँख नीचे कइ के बात करा। तो हम अंगुरी नीचे करके का बतियाए देखा, हमसे? खूब जान ला, हमारे अंदर अंदर सुलगत आहे ने। हाँ, तो मना कहा तो भाई न होता, फाड़ के बहाई देते। अरे हे छोटका, समझ के बात कर, तनी कायदे से। सुना पहले, हमारे मेहरारू छेड़े तक नहीं। तोहर मेहर भाई है, भाई है। तोहर मेहर छेड़ले से, ई बताओ पहले, अच्छा। उनकर मेहर कैसे काम, उनसे कमाई, एक देखा नौसिया हम, और ओकरे ऐसन काली कलूटी ऐसन का हमार आदमी छेड़ दे ओके? अच्छा, ई बतावा, कहिया से मेहरारू मन से दुख छेड़े लागे? अब नया जमाना निकलल है, ई सोच ले, गूगल से उ कुल देख देख के अरे हे पगला, तोरे कुछ समझ में आवत? छोटुआ रहा है ऐसन पहले? हाँ रहल, कबो देखले रहला ऐसन उनके? शांत रहो माई। हाँ, जब होए तब माई शांत रहो, माई शांत रहो। नहीं बढ़ावा दे है, समझे? जितना कहते उतने कर, हमारे अंदर अंदर सुलगत में। हे भगवान। समझे? एन देखा, बिना जो आगी के जौन खर भला ना, तो हमें अच्छे से माचिस बारे हमरे आवाला, देखा, सोच ले। तोहई न खलत होए, लेकिन हमई खलत बा, हमई खलत बा। हमहू के खलत बा। आज हमारे घर में का तोहार मेहरारू एक हत्ता से इतना नौटंकी कर देले, इतना नौटंकी कर देले ना, एकदम देखते देखते एकदम हमार ना समझ ले, एकदम गोरे, ए, नौटंकी बात तो खुदे ही है, तो कैसे हमरे मेहरारू तो नौटंकी बर्दाश्त के हुए? सुना, हाँ? 15 साल से बियाह के आइले, आज तक केहू ना गेले नौटंकी बाज। ठेकान बा नहीं है रे। काहे जाई? माई बाप जनम के साथी, करम के साथी ना, माई बाप बियाह के इतना तोरा टूटा ही मड़ई में अच्छा खासा घरे करा ली। जितना पनगर बाटे तोहरे नहरे कुल जाते ही मड़ई तोहरे लिए बाटे, लेकिन हमरे लिए स्वर्ग है। सुना, जन्नत है। इतनी खरसेटिया वाले घर के ना बारात गेले तो खियाव के औकात नहीं रहा। चल ससुरारी। चुप रहो, ज्यादा बोला मत। ए, हम चुप है बूढ़ा, एना चुपाओ अपने बेटवा के। माई, तू चुप रहो। तोहू चुप रह। चुप रहो। तोहू चुप रह हमसे। माई चुप रहो, हम बर्दाश्त ना कर सकत, या तो गुस्सा मारा लाल होत है। चुप रहो, ये कहीं माई चुप रहो, सबे अपने मन का हुड़दंग मचाई। समझ ना पावे। हुड़दंग नहीं, हुड़दंग मचौले हमरे मेहरारू को धोआ उड़ा दे हन। हाँ, तार मेहरारू फालतू जिन बोला कर छोटका, जाने कि नहीं? माई ते समझ ना, माई हाथ जोड़ते ही तोर गोड़ धरते समझ ना पावत है ते। हाँ, माई समझ ना पा, तू ढेर समझदार है। बतावा। जैसे, ए अम्मा, तू चुप रह। घुट घुट के हम जियत ही, कैसे जियत ही, मना कहते का काज नहीं, समझू? हमार चलत, अगर तू खाली देश का लाज कर दे, देवर है छोड़ दे, और नहीं तो का चप्पल सुंघा सुंघा के ना मरती, तो एक माई बाप का बेटी नहीं। भौजी, हमरे दिल पे का गुजरत। ई के हन भैया? अरे, पहचान ना, जीजा नमस्ते। जीजा नमस्ते। चीन्हत है रे बहिनी? अरे, अरे, अरे। तोहई कतौ देखे यही हम। अरे, तोरे ससुरारी के। हमरे ससुरारी के? हाँ। अच्छा, हमरे मेहरारू का लागत है? ओकर भाई लागित है। अच्छा, ज्योतिया के भाई लागत तू? हाँ, मतलब चचेरा, चचेरा। अरे, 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 गोड़वा त हमार ना धरा। अरे जीजा, लो, अच्छा रखी ले, लो। और वो कहाँ धरता है यार? और नीचे धरा, गोड़ नीचे हो। अरे जीजा, गोड़ फोड़ ये मत रखा जाना। तो गोड़ एक जरिया है। क्यों तो दरवाजे वालों का सम्मान कर जाला। सम्मान का सुना, करी? सुना। ज्योति के भैया जौन रहे ना, जब बम्बई में रहे, उनका एक्सीडेंट हो गया। अरे बाप रे। उन्हीं का आने आए हैं। ज्योति के? अरे ए ज्योति! अरे हमरे का? अरे तोर भैया आलन जल्दी। अरे ओकरे मुँह पर मत बताया। ए भैया, ओसे कुछ कहा जी। अब भाई सीरियस ना भाई। अरे उनका कामे तमाम है जो का सीरियस सीरियस ना आए। तब ओकर मनवा ना। ए ज्योति जल्दी आओ। हाँ दीदी आ गए। तोर भैया आलन जल्दी आओ। अरे राम, लेकिन भाई ये मुँहा काहे के बान्हे यार तू? अरे हमार शादी पड़ा बाटे, हम कराए इसमें फेशियल। अरे राम रे राम। राम। हे तोर भैया। अरे का पा लागी? चुप रहा, अच्छा तू। अरे भाई बा पूछ खावे के रे। का भैया? अरे तोरे भैया का एक्सीडेंट हो गया बा। अरे राम रे। हे माता रानी, अरे मोर भैया। चुप रह। अरे रोवा मत ए छोटका, रोवा मत, जा, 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 जल्दी जा, जल्दी जा तू। ए भैया, लिया के जा, लिया के जा भैया। लिया के जा, तू जाना कैसे। अरे हमार भैया कहाँ गए ना भैया? अरे मत रोवा ए। चुप रह बे, तोर भैया ना हमार सार रहे। तोर भैया ना हमरो भैया रहना ना, तोके जितना तकलीफ उतना हमहू के तकलीफ। मत रोवा। अरे इतना दिन हुआ बापा, ई तो ऐसे काली नहीं, अरे वजह दे मैया। अरे मोरे रनिया, जब हम इतना जानत होइत तो काली आए के चलो। रोवा था तो न रोई, बड़ा रोवा था। अरे हमार सार। चला चुप मार के तो हूँ जा ना। अरे मोरे रनिया, तू तनिक बताए जाऊ होती चिरैया। तो का नहीं अरे बेटवा, तोय तो चुप रहते। ई और उधार था। अरे तू तो रालो माई, तू का सैया बनलू ससुर। अरे जोरे भाई, तोर भैया के तबीयत खराब हो, ठीक हो जाइए। अरे कहीं भी रहना भाई, मोरे कहवा गई नहीं हो मैया। चुप रहो। अब कवन है खबरिया तू लाया मोरे भैया। अरे जब सुने तब ना आई बताए और का। ए भैया, हमें लिया चला। हे, चल करा। क्यों नहीं लिया चला? अरे तू गाड़ी बुक करा, गाड़ी सुन लिया। रहिया, माई के भौजी के हम लिया क्या बताई? नहीं, नहीं। भैया, हम के लिया चला भैया, हम केथा से आया बा? अरे हम देख, हाँ? केथा से आया भैया? अरे अपाचे गाड़ी लेके आए। सुना पहले, अपचिया पर बूढ़ा के बैठोले चला। हमें लिया चलो बेटा, हम ऊपर दो जने ज्यादा क्यों बैठाए ना तो चक्का उठ गया था पिछला वाला। तुमसे उठ गया, तुमसे ना उठे। चला माई के भौजी के हम लिया के चलता ही है। अरे राम। अरे अम्मा के साथ में जाए ना, अपन का जेबा गाड़ी बुक करा, अपन गड़िया ला पीछे पीछे चल बेटा, हम संगे चली जाबे। ले ले जा भैया। ना, हम इनके लिया जब बस दो जने ज्यादा हम क्यों बैठे उठे इतना? राम हो, कौन गाड़ी हो रे? अपाची है तो ऊपर बैठी है तो ऐसे, ऐसे हो जाई। हाँ, ओके, कितना चक्कर उठ गया। मोर करेजा कइते बैठी है मोरे रनिया। अब जाए के तो जल्दी। खुद ही रोके। तो लोग हमें ना जाए देलू, अम्मा हमें जाए तो जाए तो खात रहली, तोरा लोगन जाए ना देलू, हमरे भाई का आज ऐसन होई गया। क्यों जानत रहन कि तोर भाई के ऐसन हो जाई? ई बतिया तोहू बतौलो हो तो कि हमार भाई के ऐसन अब एक्सीडेंट डायरेक्ट होला, क्यों बता के ना आवाला, इतना ना हो जाला। भाई कितना घाव लगल है, कितना ना लगल है रे भैया। ए भैया, ज्यादा सीरियस हमारे। सीरियस का था? टपक गए। अरे मरी माई। सीरियस, सीरियस का, जल्दी कर मुझे, गाड़ी अपना घामे खड़ी करके लेके आए, चली लाइट उठ जाई ओकर। ए भाई, लस्सी बा भाई। अरे तो लसिया भाई, एक एक्सीडेंट में बा है, 1-2 घंटा होत बाटे। तो ही सब जने दोषिया बाटा बाबा। तू मत रो, मत रो, मत रो, बहिनी। अरे अकेले मोर बीरन में चली गई ना। बतावा अम्मा रे। भैया, तू कैसन भाई है, सामने बतावत है, आओ, वहाँ ले चल के। अच्छा, ये बतावा, तै मुहवा तू खोलता भाई, देखी तोहरो चोट उट ना ना लगल है? अरे, हम थोड़ा रहे, हमें भेज ए भैया, हमें लिया के चल ले, हमार भैया कहाँ रे बप्पा? ऐसे एक ना जाए दे, जाए दे। चल, चल। तू सब चला जा और हमने आवत ही पीछे गाड़ी से। चला, हम माई के लिया, भौजी के लिया, का आवत है? सबके लिए का ना, उनके लिए जा। तू जा, हम तो कपड़ा वपड़ा लेके आई, ठीक है? हाँ, जा। चल, चल, चल। अरे राम हो। बतावा, हमने के ना पता रहल कि इतना बड़ा हो जाई। नहीं। बढ़िया करते बेटा, हम ना चलित रहे। वहाँ तो कहा था ये, ए, जैता छोटका जरा गाड़ी का तो करके लेके आवता। गाड़िया, गाड़िया लेके गए हैं वो बजारे। अरे, अब कौनो वैसन गाड़ी फोर व्हीलर करा ए भैया, चला। भाड़े से गाड़िया कह लेते, हम ना ले आए के चलो तो। अच्छा, ये अम्मा, ऐसन कर तू ना, एक बात बताई। का? पहले ना, वहाँ हो, ओकरे नैहरवा फोन लगावत तई भौजैया से पहले ओकर तई कुछ दुख तकलीफ पूछ ले जा। हाँ, हाँ, कैसे, कौने हाल? पहुँचल जाई लेट, तो कम से कम फोनवा से बतियौले तो ओकर करेजवा के पत्थर रख ले कि केहू बतियौले बा। नहीं, कहीं के देखे के हाल ना ले। पतोहिया कहाँ गए छोटकी हो? अरे बहिनी, का कहत हूँ, गजब कह दिया भगवान हो। का भयल? ओकरे भैया के एक्सीडेंट हो गया। चल बस। आय हो माय, ओकर घर त अकेला ही रहल हो। तब बहिनी, एक भाई और दू बहिन रहनी। तो अच्छा, त उ पतोहिया गए तो लोग फोन लगा पूछो, लड़का मतलब सही है, कोनो बहकाए झूठ ई ना हम ही बोले। कहता रहली, त तू बहिनी हमारा रिचार्ज ना हो। लाग दे से पूछा देखा। चलो ठीक है हुआ। बताए न, खत्म हो गया। अरे तब से डायरेक्ट कह देना तो तू कम से कम फोन लाई पूछ त ला, हाँ, पहुँचनी कि ना पहुँचनी हो, जाते उ फोनवा करा, देखा ओकरे भैया के नंबरवा हमरे याद रहल, डाल नंबर याद हो, डाल के दे मोबाइल भुजिया फंसा होबा करी। हाँ, लगाओ। चला, चाहे जे उठाओ, घंटी जात हो। हेलो। हाँ। हाँ, सीमा दीदी, नमस्ते। नमस्ते। के भैया? अरे, ज्योति के भाई बोलत है, और के बोलत है? अरे भैया, तोहार एक्सीडेंट भलल भैया, तू कैसे ठीक ठाक है यार? तोहार दिमाग सही है कि ना? अरे मोरे भैया रे, सही सही बोल, तोही बोलत है कि दूसर कोई बोलत है? अरे हमही बोलत है दीदी, पहचान ना हो का बजिया? बजिया हमार लगत, हम सोचे तो गल्लू चेला कोई होई। ई बताओ पहले, कैसे तोरे घाव लगल हल? हम तो सुने तू भगवान के घरे चल गइला। अरे ई का तू बकत हो बहनी? ये देखा तो हम कंपनी में बाटी, काम करत है यहाँ। अरे सच्चो, सही सही बोल भैया, तही बोलत है ना? अरे तोहार दिमाग खराब हो का? जीते तू हमें मार ना आवत हुआ है? अरे भैया, उ तोर चच्चा का लड़कवा आयल रहल, और ज्योति मार रोज चिल्लात रहल, कहत रहल कि तोर भैया के एक्सीडेंट हो गल, तोर भैया खत्म हो गया। आयल भैया, सुना, आ तोरे चच्चा के लड़कवा आयल रहल, ज्योति के लिया के गयल। कवन भाई, कवन चाचा के लड़का? अरे, तोहार कौनो भाई है न, उ हो गोरा सा। अगर, सुना, सुना, अगर हमरे बहन के कुछ भाई ना, हाँ। तोहर लोग के इतना बालब, इतना बालब ना, कि तोहर लोग के दफनावे खातिर जमीन कम पड़िए, जानू। तोहरे भयवा त आ लिया के गयल, मार रोत रहल, मुंह बने ले रहल। हम कहली, "भैया, मुंहवा खोला," मुंहवा नाहीं खोले। तोरे बगल में शादी पड़ल केहू के? शादी बियाह तो ना मालूम, मगर अब्बा हम आवत ही पुलिस लई, जानू। आज तोहर लोग के घरों पर पूरा कुटकी करवाई देबे, तोहर लोग के एकदम सोरवे ऊपर ही है। आवत है हम। हम ऐसन करत ही ना। ए अम्मा, देखा तू, उड़ गईली, बतावा पहले, है ओकर भाई पुलिस लेके आवत है, अब तू राम देखे नैहरे भागब। ए, जा, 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 मेहरारू की, जा, मेहरारू, तारा बड़ी मेहरारू। अरे, ए, हमार भाई, अब काहे बदे तोहार जवानी, ई भात भात रखा है ना, ई कुल हम भैया भगा, हम परब वरब ना बीच में। हाँ, जा, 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 अरे, हम पहले भागा, तोसे पहले भागा। माँ, हम नैहरे जाते हैं, तोहार मर्जी रहा चाहे अरे बहिनी, हम हे, हे माई, का? हमहू निकरत ही यहाँ से अब। अरे राम हो, हमें अबे बड़ी दुनिया देखे के बा, हमहू जात है मारे के पुलिस।